क्या हो गया मुझे? ओहो, नाली में गिर गई। बोलाइ के पतोहू के कहि देई, खाना पीना बनाइन आवे बढ़िया। दुल्हनिया। का अम्मा? यहाँ आओ। का अम्मा, का भा, बोलाऊ है? अरे बोलाए है, ई कहत ही, अरे के बढ़िया बढ़िया खाना बनाऊ। का भा अम्मा, आज कुछ हउ का? कुछ हउ नाई, बिट्टी बियाहे के बाद पहली बार घरे आवता। अरे अम्मा, तब त चलत ही पूड़ी बखीर खूब निक काजू बादाम चपक के नाई के दीदी बिना बनाई देबै की। हाँ, खीरो बनाई देहु और खूब बढ़िया बढ़िया सब्जी बनाई देहु। और उन्हन के त का जानत हू, शहर में इज्जा पिज्जा खात हिन, बर्गर और का मंचूरियन, पाव भाजी। जय दिन बिटिया हमार रहे, तय दिन रकम रकम के बने खियाऊ। लेकिन अम्मा, ऊ कुल त हमइ बनवइ ना आवत, इज्जा पिज्जा, ओका बिना अवन चाहे ना। अरे, ई केथा बिना ले हऊ? आ त माइक्रोवेव चाहे, ओमे डाल के पिज्जवा गलाइ जात है। बा ना क्या घर में हमरे? अच्छा, हाँ, बियहवा में त हम पाएन रहे, भुलाइ गए। हाँ। अब वहाँ सबे खाए के रहे, तब बनउबू की? हाँ, नाही, अइसन बात थोड़ी न बा। अबे का भाव बनाए नाही है, बढ़िया बा। एक काम करत ही अम्मा, दीदी आई जइहीं तब गरमा गरम बनाउब, दीदी की कुल अउबो करत है। हाँ, बनाओ, जाओ। बड़े घरे गई हईन, ई कुल रोज इज्जा पिज्जा बनत होए त जनते ही होही कैसे बनत है। हाँ, दुनो जनी बने बने खात जाओ, खियाओ अपन। और का ना। और जय दिने रहे आराम से रहो। संझक पाव भाजी बनाई देब। हे अम्मा, फोन कई के ना देवर से कह देत ही कि ऊ ले आवे 1 किलो छेना, उन्हें बिदा पानी ओनी पिए बिदा। मंगाई ले। अब बिस्कुट खिए के थोड़ा दीदी के पानी पियउबै। नहीं। नहीं तो छेना सिड़हा हो जाए, कह देत ही बर्फी खोआ वाली ले आवे। हाँ। हाँ, जात ही मंगाई देबै। और का बनाई दी अम्मा? तो जानत हो इतना बड़वारे घरे में कई दे हई। हाँ। अब जवन यहाँ पहले खात रही, खात रही, अब उ कुल थोड़ो खाए दाल नून। तू त अम्मा बतौते रहू कि नान के रहीन त गोरू ओरू चरावत रहीन अपन ई उ। लेकिन अच्छा बा, दीदी के नसीब बढ़िया बाटै। अरे नान के रहीन घास छोलत रहीन, चच्चा ठगाई उहे खियावत रही, त एकर का मतलब हवै? अब गई बा बिल्डिंग में बियाह करे है, बड़वारे घरे नौकर चाकर लागो ही कि उ एक गिलास पानी लेके ना पीते, फोन करे रही। चला बढ़िया ही बाटे नौकर चाकर, हमरे किस्मत जरि गवा बइया बियाह कई के, दिन रात नौकरानी भई है छिनारी के। सोचत ही ने अम्मा, दीदी जाई लगे संगा चली जाई, 3-4 दिन उहीं रही। आ चली जाओ, तोहर मन न कहे तो। हाँ, और का ना। अब देखा, पता न गाड़ी से अइहीं, पैदल अइहीं। का जाबू, नंदे खिए, बिटिया खिए, ज्यादा दिन ना रुक जाते। कहूँ को जब हो अपने घरे नून रोटी खाए के पड़ी रहबू। अरे, तो दीदी के एनिवर्सरी आवा, तो उम्मे तो जाब। हाँ, उम्मे जाओ। हाँ, ठीक बा। जात ही तब कुल बनाई ना आउब ना। हाँ, बनाई ना आओ, जा। ठीक बा। पतोह हमारे एक आखर जवन कहि दे, तवन पाँच प्रकार के बनाई धई देत कि इतनी निक पतोह मिली, ओकरे पाव भाजी, मंचूरियन, कुल आवत है। खीर त इतना बढ़िया बनाई देत है, अबे काजू बादाम नाई के मुँह बान्हत है। बिटियो हमार आवत होए, पहुँचत होए। बाप रे बाप, इतना गर्मी! ड्राइवर, थोड़ा एसी और तेज करो। अभी यहीं पे ना मेरे हस्बैंड होते, एकदम चिल्ड कर देते। ऐसा लगता शिमला मनाली गए हैं हम लोग। इतना गर्मी लग रहा है। ब्रेक अच्छे से मारना, ये नहीं कि बाहर आ जाऊं मैं। एक तो वैसे ही मेरा दांत बड़ा है, बाहर आ जाएगा। अरे कितना हारन बजाओगे? बाहर जाके कह दो ना हट जाए साइड। कपार के धज्जी उड़ा दे रहे हैं। हाँ, हाँ, अब थोड़ा राहत है, अब हल्का हल्का पसीना सूख रहा है। आप लोग ना जना मेरी बात ही नहीं सुनते, यही पहले ही कर दिया होते, नहीं तो सुनते ही नहीं हो। हाँ, 10,000 सैलरी देती ना, इसीलिए फिर भी खुश नहीं हो क्या आप लोग? बहुत तुम लोगों का मन बढ़ रहा है। यही मालिक होते ना तो बरोबर सुनते, मेरी बात तो सुनते ही नहीं हो, घास मूली समझते हो। हाँ, एकदम चाप दो, चाप दो, यहीं पे जूड़ी बुखार हो जाए। गुस्सा लगता है हरदम ये लोग। हाँ, हाँ, मैं मानती हूँ कि गरीब घर की बेटी थी, पर अब तो मैं मालकिन बन गई हूँ ना। हाँ, आगे से ना लेफ्ट, बाएं ले लेना, आगे ना गड्ढा गुड्ढी है। मुझे तो बोलना भी नहीं आता लेफ्ट लेपट। हाँ, हाँ, यहीं पे रोक दो। ससुराल नहीं है कि वहां तक चाप दोगे, गड्ढा गुड्ढी है, यहीं पे फंस जाओगे ना तो निकल ही नहीं पाओगे। छिनारी के अम्मा दुनिया भरे का काम अढ़ाई दिहिन है, ई बनाई नावा, ऊ बनाई नावा, दाल चावल पूड़ी सब्जी खीर त बनबई करे, ऊपर से इज्जा पिज्जा बर्गर। अब अबे बन मंगावे के बा पिज्जा के बेस, सबका आटा सान के चलब तैयार करबई क्या? ओकरे बाद शिमला मिर्च मंगावे के बाटई, पियरका ललका दुनौ, फिर ओकरे बाद ऑरिगेनो, चिली फ्लेक्स, ओकरे बाद पिज्जा सॉस कुल मंगाई लेई। नहीं त एक काम करब, शेजवान सॉस के टमाटर सॉस में मिलाए के लगाई देबई, होई जाए पिज्जा सॉस। मेयोनीजो त मंगावे के बा और चीजो कह देबे ले अइहीं। तोहरे बहिनी के खाए के मन बाटे है पिज्जा। बढ़िया है। अरे आवत रही बड़वार इतना है, उहीं रस्ते में डोमिनोज परे, उहीं से लइ ले 300-400-500 का। बढ़िया है, खर्चा कतौ न करी, खाली बड़वार बड़वार करे हैं बस। जिंदगी त हमार नरक भई भैया। हमरउ बाप बड़े घरे में बियाह करे होते त नौकर ये ला के रख दो, हम त बेडे पे सोई रही, टंगियौ नहीं लौती। संडास अपने घरे में लगवाइ लेइत, बेडे के नीचे सोए सोए कइ लेइत। लेकिन का बताई, हमारी कुल ख्वाब लागत पूरे ही न होए यही जनम में। कहाँ सोए? एके हमार आदमी बाटे, 3 साल से फटहा कच्छा पहिनता, कहे के अंदरवा देखता, ओइसे 36 ठो छेद बाटे ओमे। जब अपना बिना कच्छा नाहीं लइ पावता, त हमार भविष्य का बनाए उ? नदिये गड़ा उसित बियाह के जुझुआत जात जिंदगी, दाढ़ी बनवावे नाहीं जात, नदी गड़ा कहे घरे छोड़ लेत ही, त कहाँ से हमका बिदा बेड बनवाए, घर बनवाए? नरकई भवा। सोचत ही ननद रानी कह देई, एको देवर ओवर होई तोहार त बतावा कई लेई, लेकिन हमसे करे के फिगरौ त नाहीं मेंटेन बा, चार लड़किया के माई अब हंस लागित है। छोड़ा, चली पहिले नौकरानी बनी, तब करब। देखा दीदी आवत हिन, जात ओत की पैसा कौड़ी देत हिन कि नाहीं? आ इतना बड़वार होइ गई हइन, और बियाहे के बाद पहली बार आवत हइन, पक्का देई, कहीं ले भौजी ले ले, भल भैंस बड़वार रही देबई करही की। ओहो, यहाँ पे कितनी गर्मी लग रही है, धूप भी है इतना, कितना बदबू मार रहा है यहाँ पे। मेरा शादी तो बड़े घर में हुआ है, कितना अच्छा है, और यहाँ पे सारा धूल मट्टी गोबर, कितना गंदा है। छी छी, राम राम। अभी मैं चलूंगी ना अपने घर तो मेरी भाभी फूल माला लेके मेरे स्वागत करेगी, थाली वाली लेके। वो तो मेरे गांड के पीछे पीछे घूमती रहेगी। अब मैं बदल ही गई हूँ इतना ना। एक तो बिटिया हमार नाहीं देखात है, सबेरे से लखत लखत आँख खोड़रा जात बैठे बैठे। हमरे हुचकी आवत है, लागत है याद करत बा बिटिया हमार, आधा रास्ता पहुँची होए। Good afternoon mom. अरे बिट्टी, आइ गए? हाँ मॉम, आ गई। एहर से एहर से कहाँ आवत है, हम एहर लखत ही। आपके रास्ते से ना मेरी चार चक्का गाड़ी आ ही नहीं पाएगी, इतनी बड़ी है। वैसे पे आज मेरे ससुर जी काफिला में गए हैं, नहीं तो 10-10 गाड़ी मेरे आगे पीछे घूमती रहती है। मैं बाजार जाती ना, वहाँ पे भी जाता है 10-10 गाड़ी। सही कहत हउ बिटिया, हमरे दुआरे त एक गाड़ी नहीं आए। इतना निक हमरे गाँव के प्रधान हन कि रोडो नाहीं बनवाए सकत हन। छोड़ो मॉम, ये सब लेक्चर ना मुझे मत दो। अरे बिटिया, और बतावा हाल चाल, जाए दे, छोड़ा उ कुल। हाँ मॉम, सब कुछ ठीक है, मेरा लुक नहीं देख रही हो? अरे लुक तो देखत है बिटिया, बदल गए है वो। वहाँ गऊ, यहाँ रहू, हमरे की नाहीं बोलत रहू, वहाँ गऊ, ये कैसे बोले लगो? वहाँ पे आपसे बोलते हैं, मैं वो वाला नहीं बोल पाती। अच्छा, वहाँ पे इंग्लिश भाषा बोलत हन का? हाँ मॉम, वही बोलते हैं। हाँ, तू तो खड़ी हिंदी बोले लागू जना, नाहीं तोहरे भोजपुरी के अलावा कुछ अउते ही नाहीं रहा। भैंस चरावत चरावत। चल बिटिया, भला बड़वारे घरे कह दे, कुछ सीखत लिहू। बोलाई तोहरे भौजी के पानी वानी पिए। हाँ, ले आए पानी, देखूं कैसा है आपका पानी, बड़ा पानी पानी कर रही हो कब से। जाई पठाई दे। जाओ पठाओ। अरे राम। बाप रे, यहाँ पे कितनी गर्मी हो रही है। हम लोग के इधर तो मूड़ पे ही एसी चलता है, पंखा चलता है, कूलर चलता है। यहाँ पे एक पत्ती भी नहीं हिल रहा है पेड़ का। मैं यहाँ पे कैसे रहूंगी? कितनी गर्मी लग रही है। दीदी। हाँ, यहीं पे हूँ, भैंस के तरह वो कर रही हैं। अरे दीदी, तू कब आऊ है? अभी अभी आई। तोहइन बिदा बेहबल भई रहे किचन में, तोहइन बिदा पूड़ी, कचौड़ी, सेवई, खीर, कुल आइटम पाइटम, इज्जा, पिज्जा, पिज्जा कुल तैयारी कई दे है, चीज ऊज मंगाई दे है। अब दीदी तू चलबू तब वही माइक्रोवेव में मस्त से ओवन कई देबई, होई जाए जल्दी से। अच्छा, इतना बात बोल दी तुम। हाँ, हे दीदी, वाह, मस्त लागत हू, तू तो एकदम जमत हू। तोहार तो बोलिन भाषा बदल गवा बा गऊ ससुरे त। अरे ये नहीं देखो, मैं इंग्लिश भी बोलती हूँ। हाँ। तब क्या? आई दीदी बोला। अब इनको कैसे बताऊं, वैसे ही भौकाल मार रही हूँ, बहुत ये बनती है। हाँ? वहाँ पे बोलती है, आप लोग ना समझ नहीं पाओगी। हाँ, ऊ तो बात समझ तो पउबे न करब, त का करब सुन अभी के? गाली दे तू तो। हाँ, हाँ, गरियाऊ देबू इंग्लिश में, पता ही न चले का कहू। तब क्या? मस्त लागत आटई सड़िया। अरे, ये साड़ी देख रही है, ये तो 50,000 का है। आप लोग देखो कैसा पहनी हो, छी छी। मैं सच कहूँ ना, बुरा मत मानना भाभी, ऐसे मेरे नौकर भी नहीं पहनते, ऐसे ऐसे पहनते मेरी नौकरानी, बहुत अच्छा अच्छा। दी, नौकरानी से मांग के लियाऊ का? जैसे कहत हू, ऐसे ऐसे नौकरानी पहिनत हिन, त उन्हने दिहिन है का? अरे नहीं, मैं उन लोग को दे देती हूँ ना। अच्छा। हाँ। दीदी, अब एहरऊ एक नौकरानी, बेहरऊ नजर मार लिहू। अरे भाभी, तुम मेरी नौकरानी समान हो, मुंह पे तो वैसे ही बोल रही हूँ, तुम तो हो ही। का कहू? कुछ नहीं भाभी। हम जानत ही नौकरानी समान त तोहे बिदा नाई है दीदी, लेकिन अपन भौजइये समझ के कुछ हमरो मदद कई देहू, इतना पैसा कौड़ी तोहरे त। अरे भाभी, तुम कितनी मोटी हो गई हो, कितना खाती हो, कम करो खाना। देख रहे हो मेरी बॉडी एकदम स्लिम है। का करत हू तू? अरे मैं जिम जाती, मेरे हस्बैंड कहते थे ना, तुम मोटी मत हो, अच्छा नहीं लगता है, जिम जाया करो। अच्छा, त जिम जात हू का? तब क्या? का कई जात हमारी चर्बी गलाई जात है, सुई नाई नाई? सुई नहीं, वो पत्थर रहता है ना, उसको उठाओ, दम लगाओ, पसीना छूट जाता है। अच्छा। बट अच्छा लगता है, मेरा आदत पड़ गया है। ओ, सड़िये पहन चली जात हू? नहीं, कपड़ा आता है ना। अच्छा, जिम वाला अलग से? हाँ, शर्ट कपड़ा। अच्छा, बुढ़ऊ नाई आन दीदी? अरे, वो तो गए हैं कहीं पार्टी में, अब तुमको बता दूं क्या सब कुछ? हाँ, सुनत रहे तोहार बुढ़ऊ नेता हैं। हाँ, हाँ, क्यों सुन रही हो? है ही वो। हाँ। काफिले में गए हैं फॉर्च्यूनर लेके। 10-12 फॉर्च्यूनर गया है ना। बाप रे, 3-4 करोड़ उनके आगे पीछे। तब क्या? हाँ, परसियम कुछ बाग झूठे झुलावत हू। अरे देख लो, आप नहीं मान रही, पहले इसको चेक करो कितना भारी है। अरे। हाँ। दीदी, अरे आपको नहीं खोलने का, मैं खोल रही हूँ ना। अरे दीदी, दीदी, छुअई त दा। अरे अभी छूना यहाँ पे। दीदी गजब, गड्डी के गड्डी। अब मोटका लै लेही कुल। अरे वाह दीदी, हम अरे छोड़ो, ये ऐसे नहीं पकड़ते, ऐसे पकड़ते हैं। अच्छा, हवा लेत हू का नोटे से? हाँ, ले लो, ले लो। अच्छा, बढ़िया बा। सबर करो, दे के जाऊंगी। बढ़िया बा दीदी, काहे नाई? तब त इनकर खूब सेवा पानी करबै, गड्डी क गड्डी लेहन, एक्कौ गड्डी हमरे मुँहे पे मार देही त करोड़पति। ए दीदी, चला आवा, ओसरवा में बैठा, पंखा डोलाई तोहे बेना से, आवा चला। हाँ, हाँ, चलो, चलो। चला, चला। यहाँ पे बहुत गर्मी हो रही है, आओ चला, चला जल्दी। दीदी, आवा। आवा दीदी, बैठे। यही देखा, ठीक बा, तोहे ला बेना डोलाई देता ही। अरे बस करो, ये फटर फटर मुझे नहीं पसंद है। इससे बढ़िया तो वैसे ही है, पंखा भी नहीं लगा है मेरे घर में। अरे दीदी, जनते हऊ, अब नया नया घर बना है, अब ई कामई पूरा नाई भवा बा, देखत हऊ सीढ़ी पे बा, पीओपी ओपी नाई लगा बा भाई, ओइसे ही देखाता सीमेंट बालू, और ऊपर पंखा नाई लाग बा, ना पीओपी भवा बा, अबे कुल होए धीरे धीरे। दीदी, दे दे तुम 2-4 लाख, एक्कई दाम कुल हो जाए खट्ट से। अरे बाप रे बाप, तुम्हारा औकात ही है ना लेने का। का कहू दीदी, देबै करबू, आगे पीछे दे देबै। हाँ, तब क्या, दूंगी ही, पर लाई नहीं हूँ उतना ना। हे दीदी, जीजा के चोरी से 2-4 लाख दे देना, जान न पावई, तोहार भौजाई है। अच्छा, बहुत बढ़िया भौजाई हो ना। हाँ, दे दूंगी, हो जाएगा तो। अच्छा दीदी, बैठा तू, जाई पानी वानी ले आई। कब से हमार दीदी बैठिन, बताल पानी नाई पीन। बैठा दीदी, आए। ठीक है, लेके आओ। बड़ी आई, इनके जीजा से चोरी दे दूं, बड़ी आई हैं। लेने का इनका औकात है, अभी दे दूं, उसके बाद दे ही ना। छी छी, कितना गंदा है यहाँ पे, सारा ये धूल मट्टी गोबर से लीपा है। ओहो, भला आई तो। अरे दीदी, ला गरमा गरम बर्फी खा, एकदम ताजा ताजा खोवा का, और पानी पिए ला दीदी, ले। अरे मैं ऐसा वैसा पानी नहीं पीती हूँ, मेरे पति देव कहते हैं ना, ये ऐसा पानी मत पिया करो, आपकी ऐसे कोयल जैसी आवाज निकलती है ना, एकदम कुत्ता जैसे आवाज निकलने लगेगा। ये बिसलेरी बोतल का मैं पानी पीती हूँ। अरे दीदी, इहउ बढ़िया पानी है आरओ का। अरे नहीं, आप पी लो इसको। अच्छा, तू पानी वानी लेके चलत हू का? मिठवा तो ले ले दीदी। अरे नहीं, मैं बहुत सारा मीठा खाई हूँ, इससे बड़ा बड़ा खाई हूँ, बहुत अच्छा। त थोड़ का तो ले ले दीदी, कि शुगर बचावत हू? अरे नहीं, शुगर नहीं बचा रही, मेरे शुगर नहीं है। ओहो, मैं जिम जाती हूँ ना, ये सब नहीं पूछती, डाइट पे रहती हूँ। अरे बाप रे बाप, रच के मीठा खाई लेबू, कुछ न होई दीदी, ला, लाई ले, लाई ले, लाई ले, ला दीदी। अरे नहीं खाऊंगी, कह रही हूँ ना। बतावल, इतना प्यार से मंगाए रहे है, सैया कहि के, देवरे कहि के एक लेहे आवत जाया। एकर मतलब इतना खाना बनाए है, उहो जुड़वाए देबू। दीदी, खनवा खाबू कि नाई? चला खनवा ही खा ले, निकाल देई। नहीं, मैं खाना नहीं खाऊंगी। का कहू? मैं होटल में से खा लूंगी ना जाते टाइम। अच्छा, ई न खाबू जौन घरे इतना बनाए है? क्या बना के रखती तुम लोग? अरे खीर, सेवई, पूड़ी, दाल, भात। दाल भात? छी छी, आप लोग तो और। ई कुल नाई खातू का? खाली सलादे फल पे जियत हू का? तब क्या, सेब, संतरा, कीवी फल, ये सब मैं खाती हूँ। अच्छा, बहुत बदल गई हऊ दीदी। यहीं रहू, अम्मा कहत रहिन कि तू लेड़ बीनत रहू, गाय चरावत रहू, गाय त तसला ले खड़ी रहत रहू, कब चोथ गिरे भक्क से तसला में, गड़िया के लगा लाई ले तसलवा सटाई सटाई दौड़त रहू। दीदी, उ दिन भुलाई गयू का? मानत ही तोहर बड़े घरे बियाह होइ गवा बा, औकात आपन ना भुलाई, चाहे पहिले कैसे मनई रहा, अब जिया बा। अच्छा चलो, ये ना भौकाल मेरे सामने मत डेंगो, जानी? छी छी, यहाँ पे इतना बेकार कुत्ता तुम लोग पाले, कितना बदबू दे रहा है। मेरा डॉगी है ना पिंकी है, बहुत सुंदर है, उसका बाल बहुत बड़ा बड़ा है। जौन फुटिया लगाए रहू जर्मन डॉग के का? तब क्या, बहुत सुंदर है। ओकर नाम पिंकी? तब क्या, वो बहुत अच्छा है ना। अच्छा, ओकर लाइक सोवत हू का दीदी? तब क्या, अभी तुम भी सो जाओ लेके, वो बदबू नहीं देता। अच्छा, त पनिया पिया अपन बिसलरिया तब? हाँ, पी रही हूँ ना। वाह दीदी, कनवा में एक नकली लागत, नकली है ने होए 20 रुपया का। नहीं, हीरे का है, हीरे का। का कहू? तब क्या, ये जो है ना सोने का है, ये जो तार लगा ये भी सोने का है। अरे बाप रे बाप। तब क्या, करोड़पति हूँ मैं, करोड़पति। करोड़पति? दीदी, करोड़पति होत है। वही वही, आप तो मेरा आवाज ही बदल दे रही हो। अच्छा, तब मिठवा धई आई? रखो। ले ले, अब सोचा जिन। नहीं खाऊंगी, बोल रही हूँ ना भाभी। बतावा ले, इतनी बड़वार होइ गई हैं, इनकी मिठाई नाई खात ही ने। अम्मा के चलते ही कह देबै कि तोहार बिटिया आई, मीठा पानी नाई पियस। अम्मा उतना पेड़ लगावे में बिजी हईन, एलोवेरा लगावत हईन। चली देखी। ये तो और मेरा आवाज ही बदल दे रही है बड़बड़ बड़बड़ करके। अम्मा, इहाँ आवा रच के, तोहू पेड़े ओड़े में बेहबल भई रहत हू। बुढ़ाई दइयल कजनी कहाँ लग जाई दुनिया भर के पेड़। अरे पतोहू, ई जनतू ना, गुलाब के पेड़ हौ लगाए देत है, दुइ पेड़ तुलसी लगाए हैं, और उ मोहनम जौन लगाए जात है, एलोवेरा। उ लगाए हैं, जौने तू लगावा करा रोज संझा सवेरे। हाँ, उ त ठीक है। अम्मा, हमार केतना अपमान होत है यही घरे, हम अबहीं भागी जाबै यही घरे से। अरे, ई का कहत हो, के अपमान करत? अरे, अपमान तोहर बिटिया करत आटे, इतना घमंड देखावत हईन, इतना कहत हईन, "ई साड़ी जौन पहिने हऊ, ऐसन हमरे इहाँ नौकरौ नाई पूछतेन।" ओकरे बाद बर्फी मंगाए रहे है इतना अरमान से, देवरे से पैसा दई के, कहत हईन, "हम ई ना खाब, एमन चीनी बा, हम डाइट पे रहित है, जिम जाइत है, खाली फल फ्रूट खाब।" और इतना मेहनत से दुनिया भर के खाना बनवाई दिहू, कहे, "दीदी, खाना खाए चला," कहत हईन, "हम खाना ना खाब।" अरे त जिन खाए, कुछ न खइहीं ते। हमार बेटिया जानत हऊ, अब फल फ्रूट खाए के जियत है, डाइट पे बाटे बतावत रही हैं। तो तू सोचत हऊ कि उहू के मोट के बनाई दे क्या? अरे त पहिले त मोटिन के रही न, बियाह भ जब से बड़वारे घरे गईन, काजू बादाम ई कुल खाई खाई रची पतील होइ गईन निक के। हमें कहाँ मिलत काजू बादाम और फल फ्रूट की खाए के पतील होइ जाई? अरे बिना काजू बादाम खाए तनी मोट हऊ, काजू बादाम खाए लगबू त और उ जिम जात ह, तब पतली भब, तोहरे के नहीं हाथी नाय होई के बा। हाँ, बोलबू अपने बिटिये के ओरी से। उनका कहे चला खाए ले, मतलब हमरे अरमान पे पानी फेर दिहिन। इतना प्यार मोहब्बत से बनाए रहे खीर ऊर, खूब घी नाई नाई काजू बादाम भूजे रहे, कुल मारिन सत्यानाश कर दिहिन। अब इतना के खाए? ओका ना पसंद होए, तू खाओ दुनो बेला। ओका पसंद होए, जाओ होटल में खियाई, अब जौन खाए के मन होए ओकर। चार दिना रहे, खियाई पियाई देई। अरे राम रे राम, जा जा होटल में खियावा, काहे ना होटल में खियाबू? हमारे एनिवर्सरी आई जाए, 400-500 का केक लियावे, बिना तोहार से का जर सो लगी जाए, और इनका बिदा होटल कइले जाबू, काहे ना करबू? तोहार बिटिया आई गई बा ना, अब तक करबई करबू। हमरे एक दिन इनका से जर सो लग जात, धुआं फुट जात। अब हमरे बेटा बिटिया के बर्थडे पर जाए, 200 करोड़वा केक ना आटे, भतरा काटी के। बिटिया आई जात होटल में खाना खाई, चाहे जेबा में एक्कौ पैसा ही नहीं रहे। ऐसे ही नदिया गाड़ा हमार बपवा, बुढ़वा, होटल में फान देहस बिटिया के बर्थडे, पैसा है यही ना। जितना औकात रहे उतना ही करे चाहे ना। बड़ी आइन है, जीव जरत आज हमारा, आज इनका सही बताइत है। ए बिट्टी, आए यहाँ उते कहाँ है, फुर्सत नाहीं पावत है। रच के बोले बतियाए के नाहीं, हाल चाल लेवे के तोका टाइम मिलत है। अब मैं जा रही हूँ मॉम। काहे के, यहाँ नीक नाहीं लागत का? अच्छा तो नहीं लग रहा है, मैं इसलिए आई थी कि आप मर जाओगी, नहीं देख पाऊंगी। एक्चुअली मेरा गाड़ी ना काफिला में चली जाती है ना। अरे, इसलिए। अब तोहईं महतारी बिना टाइम न मिले आवे के, इतना बिजी हऊ। चार दिन क ससुरे चली गऊ त देसी चिरैया मराठी बोल उहे हाल बा, बदल गई हऊ। और कैसन खाना नाहीं खाए, हमार पतोहिया कहत रही, रांध देत रही। अच्छा, वो आपसे भी कह दी क्या भाभी? नहीं कहे न। अरे, मुझे खाना खाते ना एक महीना हो गया, मैं खाना वाना नहीं खाती हूँ अब, बस काजू बादाम यही सब खाती हूँ, फल पे जीती हूँ मैं। अच्छा। मेरे नौकर भी ना खा खा के एक टुकड़ा खाएंगे, उसके बाद फेंके रहते हैं। अरे राम रे। वो लोग भी नहीं पूछते, मेरे घर आके सब लोग राजा बन जाते हैं। हाँ, यहाँ रहू त नेवता खाए चली जात रहू, हाँ, दुबाने तक ले। अरे छोड़ो मॉम, वहाँ ना मैं तो नारियल पानी हरदम पीती हूँ। यही नहीं मॉम, मैं उससे नहाती भी हूँ, एक एक ट्रक आता है नारियल पानी। अच्छा, अब यहाँ रहू ताले ताले भैंसी के गोबर बिनत रहू, भुलाइ गयू, जैसे लागत कुल बिसर गयू। हाँ, वो है। अरे मॉम, आप भी ना पुरानी बात उठा के मुझसे झगड़ा कर रही हो क्या? झगड़ा नाहीं करत है बिटिया, लेकिन आपन नैहर हो भुलाए न चाहे। का भा अम्मा, कौनो बात होता का? नाही दुलहिन, वही हम बिट्टी क कहत है, का खाबू, चला होटल में खियाई देई। नाही, कुछ नारियल पानी की बात होत रहा, का कहत रहू दीदी? अरे हम लोग ना नारियल पानी दिन भर पीते रहते हैं, उससे नहाते भी हैं। अच्छा, चला बढ़िया बा। लेकिन अम्मा त बतावत रही, तू बचपन में कनई में लोट लोट कुम्बेरा बीनत रहू और नहावा करत रहू, ओकरे बाद उही के बेटवा बिटिया खाई खाई कहत रहू कि उ तोड़ तोड़ के जौन कमलिए के ना कुम्बेरवा फुलान रहत है, उही तू माला पहिन लेत रहू। हाँ, त नान के रहित करत रहित, जनाब हो करे, अपने घरे गई, अब रानी के नइये जियत है, तू बचपन के ओकर उठ के बैठी है, का आई त अम्मा कह रहू, एक दाईं नहीं गड़िया में जोग धइले रहा। हाँ, धइले रहा त धइले रहा। तोहरे से धइले त छौछियाए लागत हू। एक मारा धानो लगावे ना जात तू खेते में डर के मारा। बहुत नेवर लागत है तोहरे बिटिया, कुछ बोल देइत है त। अच्छा भाभी, अब यही सब है क्या बोलने के लिए? ए ननद रानी, सोचत ही तोहरे संगे हमहू चली तोहरे हिये। ना जा, नौकर एक के कमी होए ओकरे घरे, एक ओरी तोहू लादी पोछा करू, 2-4 हजार पाए जाबू। लिया जे बिट्टी, भैंसी कोयरे पानी नहीं है तोरे। अरे नहीं मॉम, मैं अपने गाड़ी में अकेली ही बैठती हूँ, कोई नहीं बैठता नौकर चाकर ये सब। जा दे बिटिया, चलो तोहे जौन खाए को हम काजू बादाम मंगाए देब, संजो के सेब संतरा मंगाए देब, खा लू। चलो भाभी, इतना ही तुम्हारा मन है तो आ जाना किसी दिन। हाँ, आ जाबई। तोहार एनिवर्सरी आवत है दीदी, सोचत ही वही मा आई, बड़ा पार्टी रहे ना। तब भौजी, ई त्याउर साला अवधी निकल जाता है हमरे मुँहा से। हाँ भौजी, आ जाना। हाँ, ननद रानी कुछ कहू का? नहीं भाभी। अच्छा। वो गाँव के भाषा कभऊ कभऊ आइन जात होठवा पे, केतना मनई देश परदेश कह ले ना, अपने गाँव में भसवा न बिसरे बिटिया हो। नहीं मॉम, ऐसा बात नहीं है, मुझे आता है सब रेगुलर। हे दीदी, इतना प्यार से खीर बने है, वही एक कटोरा पी ले। अब मैं क्या कहूँ, चावल मैं नहीं खाती हूँ। अच्छा, इतना डाइट? एक तो मीठ मीठ एक झगो चीनी नाहीं दे हैं बिट्टी, हमसे खवात नाहीं रहा, मुँहे नाहीं दे जात रहा। हाँ। हमहू न जाबई न ननद रानी खिया अम्मा, जब कहब मैं चावल दाल खाती ही नहीं, केवल फल फ्रूट खाती हूँ। और अगर भाई फल फ्रूट खाब काट काट, भले हगब चार दिन चले। वो तो तोहार शरीर ये खुदे बताई दे, देख के सब समझ जाई खात हू कि नाहीं। इतना भात बिना खाए तोहार पेट ही न भरे, हाँ, फल फ्रूट पे आई हो जी। सही बात है, मेरे नौकर ना वैसे ही तुमको पहचान जाएंगे। जो चावल खाता है एकदम फैल जाता है जैसे भैंस। कहीं एकदम देहाती गवारा ही आए बे लागत। ए दीदी, एक काम करे, इतना पैसा कौड़ी लेके आई हो गड्डी गड्डी, अब हम तू चली जौनपुर घूमी आई, नहीं पिज्जा बिट्टी, इनके बर्गर संगे जिन जाए, कुल तोरे खियइहीं, लूटिहीं वहीं जाए जाए। अरे नहीं, मैं जौनपुर नहीं जाती, मैं जा रही हूँ अपने घर की, तुम लोग का ये लेक्चर सुनूंगी मैं। इतना टाइम नाहीं ना आई रहू, खाली 2 घंटा बिदा मुँह देखावा। अरे बिटिया, रहा 2-4 दिन ना तो जाओ, चला हम खिया लियावत है ना जौन खाबो। बाप रे, इतनी गर्मी में मैं 2-4 दिन रहूंगी? बाप रे, ये तुम लोग कैसे बोल दे रही हो? और भाभी, मैं इसलिए आई थी कि मेरी मॉम मर जाएगी ना, इसलिए। मर जाएगी? अरे, मरे के मनावत हो का बिटिया हमई? अरे नहीं मॉम, आपको तो मैं बताई ना, मैं पार्टी में चली जाती हूँ हर एक दिन। अच्छा, टाइम ना रहे मम्मी के देखे बिदा। तब देखा क्या? तोहर बिटिया इतनी बड़वार होई, अब तू मर जाबू त आइ न पाए बेचारी। इहाँ मनई देश विदेश से आइ जात फ्लाइट मार के। का करबू, अपने सास ससुर के हम बिजी बाटे, घर दुआर देखे, सही त कहत, अपन घर दुआर देखे की। जवन तू खात पियत हू, कहाँ से आवत है? अरे आता है ना, कहाँ से आता? दुकान से ही आता है ना। नाहीं, सुनत रहे जहाजे से आवत है। हाँ, वही। वही, अच्छा, चला बढ़िया बाटे। चला तब जाता ही हो तो जा, चला छोड़ आई हो वही ना। अरे क्यों आप छोड़ोगे, अभी मेरे नौकर रह जाएंगे ना। अरे बाप रे बाप, सोचत रहे छिनारी के हम चली छोड़ देई। चल बेटी, तब धोती कपड़ा दे दे तोका कुछ। हाँ। ऐसा साड़ी है आपके पास? मैं साड़ी नहीं लूंगी आपका। नाही बिटिया, ऐसन तो कहाँ हमारा औकात बा खरीदे के। मैं भाभी को पैसा दे दे रही हूँ, आप लोग खरीद लेना साड़ी, मैं लेके नहीं आई हूँ। हाँ, हाँ, दा दीदी, हम सब लइ लेबई। आपके जैसा ना मैं ब्लाउज में नहीं नाती, मेरा पर्स अभी घर में ही है। ओ, अच्छा। कि हाथ डाल के निकाल के दे दूँ। ई सड़िए बिट्टी 8-10 हजार होबे करे। हाँ, तब क्या 8-10 हजार का नहीं, 50,000 का है। अरे बाप रे, 50,000 के साड़ी हम अब तो हमारे 50 रुपया में दवाई बुस्तर लाग रहे, कहू ले ले पचहिया, 50-50 रुपया में लाग बा। तो उनके इतना कमाई धमाई बे, हमरे ना इतना कमाई धमाई बे, जानो कि नहीं? अब केहू देख फूल जिन के पूरा दुपहरिया मरे किचन में, बदरी घेरा तनियार हो जाता टाइम। हाँ, हमरे बिटिया के नसीब नीक रहा, तकदीर नीक रहा, तो आऊ जब से पाथर पानी पड़ गए। हमार तो नसीबिये झरइ लाए रही है, सास ससुर मिल गयन, एस भतार बेवड़ा मिल गया कि फूकी गई नसीबिये। पहले ठीक है रहा, जब से इनकर गोड़ी परा ना एकदम कुलच्छनी होइ गई हमरे घरे, जवन रहा वो धुआं फूट गए। ये जलती है ना बहुत। अरे मॉम, इतना ही नहीं, मेरा लिपस्टिक 3-4 हजार का है। चला बेटिया, सुखे रहा अपने घरे दुआरे, हमारा जुड़ाई गवा, न रहा बुझिन रहा। अब तोहरे घरे एसी फेसी लाग होए, हमरे घर में तो बत्तियो ना जलता। मेरा ये कान का ना हीरा का है, हीरा का। बढ़िया बा। तब कितना बड़ा है। ठीक है, मैं चलती हूँ। चला बिटिया, न रहबू तो का करी? टाटा, बाय बाय। बारे बिटिया, तो भुलाई गइन, चार दिन ससुरे गइन, का विदा कइ दे, यहीं रहिन, कंडा बीनत रहिन। वही हाल बा कि चार दिन के ससुरे गइन तो गोड़ौ धरब भुलाई गइन, टाटा बाय कहि के जात हइन, आग लग जाए ई जमाना के। ओ my God, मैं तो फालतू ही आ गई, मेरा कॉफी का टाइम हो गया है। छी छी, डांड मेर, डांड मेर। टाटा मॉम, टाटा। बाप रे, क्या हो गया मुझे? ओहो, नाली में मैं गिर गई। छिनारी के मार तो पूरा खड़ी हिंदिया गाड़ी में चली गई हमरे। हम तो अवधी में बोले लागे, जोंक तो नहीं पकड़े, नान करे गाड़ी में पकड़ ले रही, इतना जोर कल्लात रहा। अरे मोरे माई, हमार संडिलिया कैसन होई गई। छी छी, कितना बेकार होई गया बाबा है ये। राम राम। हम नदी गाड़ी कहे रहे हैं कि आ गया हमार लेवई, कनिक हमारा तहन गाड़ी खड़ा करके अपना एसी चलाए के चिल्ड करके पसरा होई है। छी छी, गाड़ी में पानी चला गवा। कुल संडिल हमार भीज गई, सड़िया इतनी महंगी रही, कुल भीज गई, पूरा भौकाल हमरे गाड़ी में चला गवा। अब चली कैसो, बाप रे, छी छी। बाप रे, सही कहा बा है ने, नैहरे माई बाप के ना इज्जत उतारा ही ने, इतना भौकाल मारत रहे। हमें तो लागत ना हमारी 50,000 का साड़ी उन्हें नजरा दिन डाइनियन, कुल खराब होई गवा। अरे बाप रे, कुल भीज गए। चली जल्दी से।